अरे देखा, इनका जब हो तब ये पसरे रहत में देवरान, हमरे सामने उलझी हैं। उहे देखत है, हाँ, उनकर देवरान अपने जेठानी गोड़ौ मीजे, लड़िकौ मीजे, सेवा करे। अरे, लड़ी हो कम से कम, अरे, बेनवई हाँ बेटउआ के। के का? ए, भैया के। तनो रानी साहिब हऊ का, जब हो तब हमेशा फरमाइश का करत रहत हो। देवरान ही कितना जबान दोहरावा है। कैसे क्यों बोला था तू देवरान हू? देवरान है तो का तोरे जूते नीचे चलब का? एक्को बात गोड़े तरे हमरे डार दा। काहे तोरे गोड़े तरे डारी? मूड़े पे डारब, गोड़े पे डारब। देवरान ही है, पीछे आई तो तोको हमका हुकुम चलाऊ। अब बताइए, हम सोचे रहे कि हमार बातें, हम सोचे रहे कि आए तुम रानी बन के बैठे। ये तो बहिनी जब से आइन हुक्मे हुकुम, हमहिन के शांत रहे के परे। दुनिया के देवरान जेठान देखत है, अपने जेठान कितना इज्जत करत है। बरबरा जिन बगली मुड़ो पे। बरबरात ना यही बहिनी। अरे बेनवा हौक दा, तो कुछ कहा थोड़े, बेनवा हौक बेटा कुछ के। बस वही बेटवा के मुँह बाटे हौक देता है, करतब तो एक पैसे के नहीं कहा। अरे हमार जितना हमार नोसी ज्यादा तोहार है। हाँ। और का तोहरिन देखत है। कमइहिन तो लोझो लिया के हमका दे दे। तू पहले जब बैग लेके उतरी, तू पहले बैग ले लू, चेक कर लू हो। अच्छा, अबे हमहू काम बाटे, बस मिल कर रह ले, ठीक है। बोला। आखिर तोहरो लड़के बच्चा होइन त के सेवा सत्कार करे? जब तू रहाई दू सेवा सत्कार हमार करे। तू करे रहबू तो तोहरो हम करब। अच्छा, अच्छा। तोहार लड़के, हमार लड़के, तोहार लड़के जब बैग लेके उतरे, हम पहले चेक करब। उही बिदु पटरिया उतई हो है। अच्छा, का अच्छा, भैया? मैं देखता हूँ, तोहका बहुत परच गया है ना रे, बाप रे। हमार लल्लन का। कितना परचा है तोहका? ये डरात है भाई, कल भीख मांगे सब पहुँचा। अरे हाँ, हाँ, वही तोहका सवाचा है, जानता हूँ। अब तक ना सवाचो बहन, तो अब वही बैठी ध्यान आ, एक जने बताता हूँ, जब ये गेहूं कटा था, देखा तो एक एक जने डकोला लेके, केहू कहिन हमार घर जरि गया, केहू कहिन हमार रकाव होइ गया, केहू कहिन हमार लड़कवा के, बिटिया के हमरे बियाहवा जौन है, कुल हमार घर जर बियाहवा होइ गया, तो चंदा मांगे। अब भिखारी बहुत अहिन, आई थोड़ा जौन है बच के रहू। तहन बच के रहा भाई। उन्हें जादू टोना मंतर डार के, और का बोल जात है, गहना गुरिया के लूट लेत ही। हमका पता, तू हमें तू दान के, एक नाते समझे तो तू दान के चौरे बहुत ज्यादा बैठे तू। और तोका हम बताइ देत ही है, बचिन के रहू, अकेल रहबू ना तो उन्हन तुहू काट कूट के फेंक देही। हमरे रहत में भैया जे आए हम सबके देबै, हम तोहार कहा ना करब, हम दे लेम ते जे, हम देबो करब, लेबो करब। पहरे हम जो रहा करी। ये मांगे उंगे ले बड़वा रहे इन्हने। ऊपरी ऊपरी ब्याह का तो लाठा नाय देखात, दो कुचक मांगी, ई कुचवई मांग ले क्या? अरे देती चट लकड़ी सकड़ी मांग ले, राठा एक बोझ मांग ले त बनवाई खाई के होई जात। अरे बहिनी रे, यहीं तक के देखात नाय बाटे, जानी परत जनक। देखी ते। अरे बहिनी। बाप रे बाप। ए बहिनी। ए, आई गले जान दर्तन हम टोना लगावत ही। ए बहिनी, के बाटू ना का हो? अरे माँ, आवा, आवा, बैठे। माइके को ना लगाए हो। बहिनी है। का अम्मा? आई भिक्षा दे दा। अरे अम्मा, बैठे, तू टेंशन काहे ले, तो बैठे ना तू। अरे, अब साँझ होई गे बा, कहियो दुआरी जाए के बहिनी। अरे अम्मा, बैठे, बैठे, हवा आई भिक्षा दे दा। हाँ, ये मुड़े पास चढ़ा के बैठा ले। अरे बहिनी, मुड़े बैठा ले तू। तू तो कहाँ, तू और कहाँ के ये यहीं सब बड़ी जरतू वही दिखाता ही हो। तोहका मुड़े बैठा ले, हमने क्यों दिखाई जाए? वो तो जनते ही। अरे उधर बैठे था। अरे चुप रहा, भिक्षा दे के हो देना, हम दूसर दुआरी देखब, तोरे दुआरी नाहीं बैठे आई आई। अरे अम्मा बैठा, तू बैठा, तू। अरे बहिनी तू बैठा तो कुछ बैठे के दे दे तू, बैठी जाइत रह, हमरे पियास लाग बे, एक टुक्का रोटी होत है, एक टुकड़ा रोटी रचे गुरे सुर दे के दे दे तू, पानी पी ले, हमरे भूख पियास लाग बे, केहू ना पानी ओनी पूछ। दरुइया ना ले, का सब सोच नहीं होती। बोला जिन, बूढ़ बुढ़ापा ही मानी है। आई, एक बहिनी बैठा तू ज्यादा तहार चले लग। उधर ये करता, लड़के बच्चे लेके ही बैठी, नजर टोना दुनिया भर चलता है, देखता है कि नहीं? हाँ, तोहार बहुत ही रेस्पेक्ट। अरे बहिनी, पहले रचे पानी में पिया दे, तू तनी से गुड़ उड़ दे के हो, पियास लगी बाटे। उतना का लो, ये हो मांग के? अरे, ये में देखा त, जेकरे जौन रहा दू तीन ठे साड़ी पाए, गोहूँ हाँ दुई बोरा भरी के धई के आवत है, दुई 500 रुपया, बहुत सब देस। ये तो हई जरि जाता हो दुआरे मोहारे आए पहा जानू कि नाय भगवान। अरे। मुड़वा पे चढ़ाई ले, मुड़वा दिन खराब हो तो तोरे दुआरे मांगई आई होइत का? जब गेहूं ही हो तबे बावन जनी बावन ढकोसला खेल के पहुंचे थे। अरे ओमे दाना दाना पे खाने वाले के नाम लिखा रहत है, जानू कि नाय। तोहार सबसे पहले लिखा रहे। और का, भिखमंगा के, और भाई मोरे परजा पवन के, राजा परजा के सबके नाम लिखा रहत है दाना पे। लिखा रहत है, जब गेहूं कटत रहत है, कटावे लेवा करा। हम सब इतना मेहनत से काटी, दाई, कुल करी, जब काट दाई के बनाई निमका, तो 52 जनी पहुँच जइहिन मांगे। अरे देखो, जाना बहुत दुनिया का जीरो खींचत है, जानू कि नाहीं? ए भैया, अरे सकरा तो तुहू लड़ाकू या नहू लड़ाकू, हम केकर सुनी? अगर तू एक दाना बहनी, लेके आओ, तू दे दे, तू वो तो का जानी क्या का दे दी? तो देवरानी की जेठानी आई। हमारे रहत में उनकर हिम्मत दे दे, एक दाना दे, एक ना बताए दे। मालकिन है, ढेर साहेब है, साहेब है। तब का बैठा ली, जे तोहार नाई कौनो हंता गंता बाटे के। हम दूसर दुआर न देखे, ओच्चे दुआरे जाए के भाई, साँझ होई के बाटे, कौनी टाइम हम जाब अपने घरे दुआरे, डेरा पे अपने जाबे ना, लड़के छोड़ के आई है। ये देखा बूढ़ा, अरे बहन, हाँ तू सभे का हत गऊ। उहे कहत इतना मूरख चढ़ा, रोत देत रहू। ना देबू ते जात है, जा। तब का बैठा ले, उहे जो ऐसे देवरानिया जिठानिया दुनो वैसे जाती। अरे मोरी बहन, हे देखा, जवन जवन जादू टोना लगा दिए ना। हाँ? बिटिया इधर आवा, साड़ी ले ही। इधर आवा। उधर चला, फूल स्मेल। हम ही, हम तोहका भीख मांगे छोड़ो, देख छोड़ो हर की थे। अरे बहिनी रे बहिनी, तनी बेला बैठा रही, भिक्षा नाई दी। चलता है फुसिलाउब, पटाउब ना उन्होंने। ना जब हमका भिक्षवा देही, ना पाउब त संझा के दारू कहाँ से पिए? बिना दारू के नींद न आए। अब मांगब उही छोटकी के पटाई, उही से मिले, उहे बेचारी दे। अब लड़े भिड़े थोरो भीख मिले। अरे राम हो। हे दुलहिन, नीरज पनिया पियाई दे तू, पियसिया के मारी हमरे बहुत गुस्सा लग गई रही, तबे बोलत रहे है, आई एक लोटा पानी दे दे तू। मांगे के आवत ही, मांगे आवत ही, तो एस बोलत ही नो। अरे गलती होई गे बहिनी, ए बचवा, पनिया पिया, पियास बहुत तगड़ लाग बाटे। तै चुप रह बिटिया। आई। थोड़ा इधर रह। आई पानी एक लोटा ले आवा, भिक्षवा दे दे। अब तो फिर पहुँच गया, कहाँ जात हो लेके? अरे बहिनी, अपने दुआरे। अपने मन को भी देखो, उनको रोब ना। अरे अपने दुआरे झचकार दुरिया ना जाता बहिनी, रच पानी पियाई दे, पियास के मारी हमारे एकदम हलकिये फाटत है। आई हो देखा, फिर तू आज पहुँच गया हो? अरे बहिनी, भिक्षवा दे दे, हरदम तोहरे दुआरे ना आउब। उधर चला तो। अरे उठब ना, भिक्षवा दे दे। तू के साबे इतने देख, अबे देख, तोहर चाची दिखाई दे रही बाटे ना। पियास लाग रही है हमरे, वही पे तब ही बोले ना, अगर हमार आई गए तू, कैसे पूछ के नहीं आवत हुआ? अरे मोरी बहिनी, अरे भिक्षवा दे दे, हे बहिनी, हे, हे बचवा। हम गए रहे तोहार बुद्धि। अबे देखो, कौनो ताऊ से बोले तो का? तोहरे हक बाटे, हमहू देवरान हक, अरे तू हम कुल ले, सार बस ले ले। अच्छा, लेकिन तू बात हमार समझे। एक बर्फ वाला ना आवत है, तो एक बर्फ ना। अरे, हिम कुराई जा, हिम कुराई। उधर चल, ढकेल दे बूढ़ो। अरे, दे दे बहिनी। अरे, अबे कहियो दुआरी जाए के अबे देखा, दाजी, समझे के ना है। तोका बर्फ खाए के, आइसक्रीम खाए के, हम तोका गेहूं देवाई दे। पेट पिरात, एक ठंडा ना पिया, कोका कोला एक दिन पियाऊ, हाँ? कोका कोला कुल पिया दे, पर इतने इन्हन मांगती अरे, झगड़ा मारना कह जात बहिनी, दारू पिया थी, खाना बल्कि खिया दे। नहीं खाब, दारू ना पीबे। पता बा, बे खाना लिया तू हम मुँह से छोड़ लेबू। ना छोड़ब। तू बाहर खा लो, हमें नहीं पता बा। जा, धर के गेहूं। हम अपन हिस्सा जनवावत आज हमें हिस्सा वाली बात ना, हम अपन हिस्सा जनवावत है, हम देब। अरे बहिनी, दे दे हो, दे तू अपने मन के करबू? दे दे, भिक्षवा दे दे, ले जा, यही लागे हम अलगाब। तू अलगाबू। तोहरे भतारे के लगे फोन करते रुकी रही, हाथ बताए के भाई। ये वैसे वो बट गई। अम्मा, का करी? इनके राज अरे बहिनी, तोहार हथवा मुरेरे हम देखा तही, तू तो लेके आ रही हो बचवा, लेकिन का करी? 5 किलो में हम के दे देबे, जाए के जौन मन करे तौन खा लेबे। अरे, 5 किलो हम कइयो टाइम बचवा खाए, त पनिया पिया दे तोहार बचवा। बर्दाश्त करत ही, का लगा ताती जात हो? तो का करी? माई। अरे, हम जादू टोना वाली नाई यही बहिनी। तू पागल हो, जानू। हो तू। अच्छा, तू दान ओन करा, तू सीधप्पन पगलप्पन आई है। तू समझत ना है हमार बात। हिस्सा जगाए, हम अपन हिस्सा ना जगाए। इनका तो हिस्से, हिस्से जवन इनका भतार कमात अरे बहिनी, पनिया ले हे आवा, पियाई दहो, पियसिया बहुत लाग बा। शांत रह, लइया। आ जो दारुइया ने शीशिया ने वो ठूस लेतो ना। नहीं, दारू नाई पीत जब इनका तक देखी थे, जब गेहूं कट जाए, तब एक हमरे आई दान के चौरे बैठे हैं, पता नहीं कहाँ पहुँची हैं। जब दारू पिए ला, का लड़किया बच्चा अपने पापा के खियाओ, का हम खाबै? अब एहमे देखा, कुल दाना पानी ले हे। अरे भैया के ले ता, भैया के ले ले, हियाँ ही मांगतिन टोना लगावे आली, जल्दी आवा। अरे हम नजरही टोनही नाई आई बहनी, हमरे लड़किया बच्चा पोती पोता घर भरा बाटे, कह देबो, कोनो मतलब नाई बे। भिक्षा भले मांगे थे, लेकिन 25 लड़किया हैं। दे, दे, ए बेटी, कुल पोती पोता। कुछ दे ना पावे इनका। हाँ। उ देरनिया हमार होत ही है। हाँ, उ तोहका कुछ दे दे, पानी ओकरे हाथे पीऊ जिन। कैसे बाका तक लेबे जिन। हाँ, का? इहे या, यहो सिखावे तोरी, ये हम कुछ कहे ना, पूछ ले नहीं। अरे बहनी, दा पानी ये पी ले। अरे हमारे लाल। अरे, अरे, बर्तन में छुआवत हूँ। बर्तन में कौनो लग, भूत प्रेत लग का? तोहका कुछ पता बा, सब का खात ही? पानी पी ले। ये हमार घर, अब हमरे घर शुद्ध शाकाहारी खाना बनत है। अच्छा। ये सब पता न का का कुल खाए थिन, दारू, मुर्गा, मछरी, ये कुल ठूसत जात हिन। तू बहुत पुजारी हो, तो हम जानत ही। तू अच्छा बता, तू आहू कौन है? बहुत तड़प जाते चिकन खाए के, लेकिन का करी, तोहरे नाते हमार चलत जावत है। दूसरे घर हो जाए, इतना बने बने ठूसी। अरे हम तोहका जानत है, हम बियाह न के होइत अपने घरे तोहार। का अम्मा? मारा। कजनी के हाथ मांसाहारी का तो आई। अभी ले हो जाओ खोरवा। और कुछ बाकी है? दूधन नहा, पूतन जुड़ा। अरे बहनी, हमार इंद्री तर होई गई। इंद्री तर होबे के इतना ठुसबू तो। अबे इंद्री तर होए, हमरे बस में होती तो काहे के इतना नरक हो गई। लड़किया दौड़त है। लड़के बच्चे नहीं होत है, बताई दे तो। अरे, हाँ। अरे पगली। का? ए साधु, इतना अंतर्यामी यही है। 2 महीने हमार बियाह भय भाई, एको लड़के भय। अरे हमारे 2 महीने तो अब तक 10 ठो डोले लाग होते, बिलबिलाए लाग होते। अम्मा झारत देखत रह। अरे होश ना देखावे के चाही। नहीं, हम दिखाओ, तोरे तो अरे, ऐसे जवन है, एक जनी दिखाए रहिन है, जादू टोना मार के सारा गहनवा गुरिया लूट लेके चली गई रही। कहो अम्मा। और का, इनका सब कैसे जानत हो? ये सब आपने कहे, हम ना अच्छे ना लेबू हाथ दिखाई। अब इस 551 ले थी, 1051 ले। देखो। कतौ कतौ बहनी 5000 ये क्या भाई क्या आई थे। हमार लड़की बनाई वो तो है, हमका का। ए बूढ़ा, ए मंगतन, जब इतनी तू अंतर्यामी हो तो अपने एक स्थान बनाए, तू खूब लूटे हो तू। अरे आहू भिखारी दुनिया भर ढकोसला काहे के नौटंकी करे? नाही, दुआरे मुहारे डोल गया। दुआरे मुहारे डोल डोल देखा तो कहाँ के चोरी के जात है? चोरी नाही हम करी। आयो क्यों लड़के से कैसे बहकाए जात है? नाही बहकावत नाही, अरे ओकरे बेचारी विपत परी में देख ही ले, जैसे बहकाए दी भाई। कितना VIP school चला चला पहने, देखा तो कितना चश्मा उश्मा लगाए हैं। अरे कनफूल अपने उठा कमाइन का नहीं की हम चोरी के हैं? ए बहिनी, रोल गोल इहो कुल दिया जाता है, इहो कहते मांगे। एक जनी के बेटवा भारा है, देखो, इनका तो बेटवा भाई दे भारा है, वो हमका कहे रही, देखा है कि झारे फूके रहे हैं, उनके बेटवा बा, तो है वो दक्षिणा हम इनका बात ना सुनब, हम 5051 रुपये दी है, कनफूल दी है। अच्छा, बहुत अंतर्यामी हो। एक लाख तोहरे समझ रचो बा, तोहरे लड़के भाई 2 महीने में कई लड़के पैदा कर लिए हो तू। का तू कराऊ, एक तो जगह का हमका झराऊ फुकाऊ है। अब वहाँ तो को ओझा दष्ट लगवाए दे होई। घरे रहे नजर टोना हमेशा लागत है, रोज ओझा में झारे। भतार तहार ही बेटबई ने कहेन तो करो 10 लड़की चारों ओर बिलबिलाए। नहीं। लाज शरम ना आवे आटे। जौन ना कहवा। तुरंत ही लग गया। अरे हमारे, अरे कहाँ से होए? देखा, हर महीनों के पैदा होए। बहिनी। कई ठे लिखा बा? अरे लड़किया तो तोहरे कम से कम 2 दर्जन लिखा है। अरे सही में? हाँ, हाँ। भैंस गोरू वही है, तो हूँ तो कितने नहीं। गिर गोड़ो, गोड़ो गिर, देखो, 2 दर्जन लड़के हो, गिर गोड़ो पे। आज लोग आई, आई। अरे, दू दू लड़के एक एक संगी हुई हैं। अच्छा, इनके के सबत होए? बाबा, तो बात नहीं आई, चाहे दे, ई कुल ना हम बात नौकरी ओकरी वाला है कि नहीं, ये का बताओ दे। ये पता चले, ये पता हाँ। बा, सरकारी नौकरी लिखी सरकारी न्याय लेकिन है। अब सरकारी न्याय भी आया है, बस देखो। हाँ, IAS बनी। हाँ। देखू एक दिन यही। हाँ। कैसे हंसा अरे हंसा। देखो, अरे ये जरी जाई ना, खुश हो भाई, देखा सही हो अरे बहन। यही से ये जरी। कैसे हम एका का करे, इसे बैल देवरान मिल गई, हमार सोड़ उपार देत घर चला अम्मा, बस तू बहुत जा, जा हमारे घर के सोड़ उपारू जा। चोरी से हम तोका देबै। ठीक बा? ठीक बाटे। अब जा, उठा, अबे और का लुटबू, मंगतनिया? अरे, हाँ। सोना लगाई दे ये खाओ, जब खाओ ने, रच पानी करे संगे पिए के हो। अच्छा। एक घोंट, एक घोंट पानी पिए के। अच्छा, दिहु जिन केहू के। अरे पगला, हम कुछ कह दिहे हुई ही। चला, हाँ, मुन्ना चाचा के टाइम पर जब, अच्छा, ये बतावा। ये बतावा, जब गेहूं कटा था, वही समय में कुल होत ढकोसलेबाजी। ढकोसलेबाजी नहीं करी काट के चला आई हैं, केहू कहीं बिटिया के बियाह हमरे पारब दे दे, केहू कहीं कि का बोल जात है। अरे, ये क्या है कि अहोभाग्य है कि जो तोहरे दुआरे मंगता जंगता आवे। हाँ। बहुत अच्छी चढ़ाई देकर किस्मत यार चला जाता है चाचा। अच्छा, जा ले ले, जा, जा ले ले, देखा का ले हैं सब्जी उब्जी। तोहरे वजह से हमरे ये सब्जी हम ना लेते आवत है, पहुँची हो मंगती ने। ये नरक कइ दे, फुसवावे यार हुई इनका तू। जा, आज के बाद हम लेकर दुआरे देखाए जिन परू। जात रहा थे। भिखमंगा दुआरे मोहारे हरदम आवत जात रहा थे, ऐसे झझकार दुरिया न्याय जात बहिनी, तोरी सबकी न्याय जानू की न्याय, तोरे सबके चाले पे है के आए है ए का? भिखमंगिन, जब गेहुआ कटत कटावे चली आवा करा। अरे त का हम जानत रहे कि तोहर गेहूं तैयार होइ गए बा, कटत बाटे। अब तैयार है, आऊ, काटू, बान्हू, ढो, तोका हम दे दे, जा। अच्छा, जेतना भिखमंगा आवे, सबकी ऐसे कटाई दवाई बोलावा के, तब तोहर मजूरी न लागे, तब तो देही ले, इतना बड़ा मुँह बनवा, तू करे भी तो खा लिए, जा। जर जात है, का जानी कहाँ कौने घर के आई। जब गेहूं के समय होइ जाए, केहू खेत जर जाए, केहू के का बोले, केहू के बिटिया कहीं मार बिटिया जो ना, तोहरे रचो दिमाग बा, दिमाग गोबर घोरे तोहरे दिमकवा में। तोहरे का अब तोहरे ठीक है, हम चला माने तू दान के चौर बैठी हो, अलगाबू पता चले। अब जितना तू भिखमंगा ही, हम रोकब ना तोहका, जितना मन हो उतना तू दा। देखा तू जब गेहूं फेहूं जो ना समय आए जाए, बामन नहीं मांगे पहुंचन, बामन ढकोसला खेल खेल। ना जानते, हम अपने ही से देते हैं। ठीक से ना, अब तोहार, तू हर साल तो, तू या तो अलगऊ का तो करबू या तू कहबू, अलगऊ फलगऊ ना होए, तोहरे हिस्सा में हर साल दुई बोरी, मतलब दुई का बोले, दुई बोरी गेहूं कट जाए। हम तू रही, तू रही, ठूस तोरे मुँहा में। हाँ। आज के बाद एकर समझ ल, तोहरे हिस्सा के दुई बोरी गेहूं कट गए। अब जितना दान करे के करा, नौटंकीबाज करा।